चलो दादा, जल्दी से यका कुल निकारी उकारी के, फिर ओकरे बाद तनी भर आराम करी। सुबेरवे से काम करा करो, करा करो, लेकिन छुट्टी नाई मिल सकत है यह घरे। हरदम कमवे एक से एक काम बढ़ा रहाला, हरदम कुल हमही अकेले करी। अरे फुलगेना, तू का हरदम इहे कुल करत रहइलिउ? हरदम गोबर के निकरिहे, ओका फेंके जइहे, इहे कुल काम करत तू रहबू, तू ई कुल काम करे कत्ती नाई बनी बाटिउ। आई गए, आई गए, इही कमी रहा एक ठो। सोचेन तनी भर काम कइके जाके आराम करब तो ई आई जाला परेशान करे हैं, नाई तो अब का करी, अब रुको, तुहर तनी भर टेढ़ पेढ़ बोली, चला जात यहाँ से तो बड़ा नीक रहा। तो का करी रे कलुआ, तो का करी? मने हमरे काम रहाला, हमें इहे कुल काम करे बाटे, हमरे घरे काम बाय, तो हम करब नाई का? ए तो का गुस्सात बाटिउ फुलगेना, करतिउ नाई काम? हाँ तब मने का, आओ, इतने बुरा लागत बाटे तो चलो, दिवाली आवत बाटे तो चलो हमरे खत्ती कुछ हार वार कुछ खरीद दियो, तब इतने बुरा लागत है तब। चलो, चलो हम तैयार बाटी, चलबो खरीदे, चलो। देखत हो भैया बाबू लोग, मने मेहररुअन के, लड़कियन के हरदम जब देखो तब शॉपिंगे करे के लाग रहाला। मने अभी ने खरीदुआ के लेके आए हैं कपड़ा वपड़ा। अब बताओ, अब एन्ने हती हरवो आने चली। चलो कौनो बात नाई, छोटा मोटा हार देवाई दीत बाटी, वैसे उ 10-50 होई हमरे लगे खाली। का भैया, काहे नहीं बोलत बाटे, काहे चुप होई गए? अब चलबो नहीं का? चलो। हाँ तो का भा, चलो ना, हम कहाँ तुम्हें रोके बाटी, चलो। सही में कल्लू, सही में चलबो? हाँ, हाँ, तब का झूठे कहत बाटी? अब जौन कहे बाटी तौन करब। चलो, तुम्हें जौन हार नीक लागे तौन ले लियो, लेकिन 50 रुपए के ऊपर ना लियो। दहिजरू पूत नहीं कहे, मने 50 रुपया कवन हार मिलाला? उ तो छोट के गुड्डिनियो के नाई आई, जौन तू 50 रुपया के हार कहत बाटे। अब भाग जा यहाँ से, भाग जा, हमरे गुस्सवे लागत बाटे। मने 50 रुपया कवन हार मिली? अच्छा ठीक बाटे, चलो तो हमरे खतवा में 50 रुपया नाई औरो बाटे। उ तो जेबिया में बात करत रहे ना, हमरे जेबिया में 50 रुपया है। चलो हम तुम्हें देवाइत बाटी आज हार जतने चाही तुम्हें, चलो। ठीक बा, ठीक बा, तब चलो, हम तनी बेर हथवा हथवा धोई ली, तब ओकरे बाद चलो। ठीक बा, ठीक बा। जाई कि ना जाई, का जनी कलुआ हमें हरवा देवाई कि नाई देवाई। और जब देवाउते बाटे तो एकदम महंग के कौनो लई लियबे और अम्मा से कही दियबे कि हमार सहेली हमें दिही है। चलो अब चलो, हाथ हाथ धोई लिहे बाटी गोड़, अब चलो, अब नीक लागित बाटी तनी भर, अब चलो कौनो महंग के हार देवाई दियो हमें। चलो तब, होई गे तार सपराई, चलो, लेकिन ज्यादा महंग नाई देवाई पाई, चलो। अरे चलो तो तू सही, इही वाले में हम लियब, इही मॉल में हम लियब, हम बताई दीत बाटी, अब यहाँ से हम हिलब नाई, हमें यहीं से चाही कल्लू। अरे ठीक बाटे, चलो यही ले लियो, लेकिन ज्यादा महंग ना देखियो, चलो यहीं से ले लियो। आओ तनी भर बैठो, बैठो, हमार गोड़ पिराए लाग, ई का कुर्सी उर्सी लाग बाटे, चलो ही बैठा जाए, आओ बोलाई वका पहले मनैया के। ए मनई, मनई, केहू बाटे? अरे, उ तेज से नाई बोलाते, इतना धीरे से बोलाइबा तो के आई? तेज तेज बोलाओ। मनई, ए मनई, केहू बाटे दुकनिया पे कि चोरा ले जाई कुछु? ई काव कहत हो कल्लू? अबे आई मनैया तो तुम्हें चार घमक्का मार के भगाई देई। अरे आवत नाई बाटे तो का करी, कुछु तो कह के बोलावी परी। ए मनई, मनई हो। आइत बाटी, आइत बाटी, काव चिल्लाए ढारत बाटे हो? हाँ बताओ, काव चाही? के कहिस कि चोरा के लइके जाबे? केकरे एतना दम बाटे? मने दू दू तीन तीन ठो सीसीटीवी कैमरा, वॉइस रिकॉर्डर ऐसे हम लगाए बाटी? के कहे रहा चोरा के लइके जाब? केकरे एतना दम बाटे? अरे केहू के दम वम नाई बाटे। चलो हमें तनी भर हार देखाई दिया तो बड़ा नीक के, एकदम सुन्नर के। हाँ मनई, हार देखाई दियो फुलगेना के, खूब सुन्नर के। आओ तनी सस्ते में देखायो। हार, हार, अच्छा ठीक बा, ठू नया मॉडल निकरा है, सबसे सुंदर ट्रेंडिंग में उहे चलत बाटे। हम देखाइत बाटी हार, सबसे बढ़िया हार और सबसे महंगा और सबसे सुंदर हार उहे है, लेकिन डायमंड हार हुए। अरे मोरी मैया, ये दादा, डायमंड हार हुए। हे कल्लू हे, हम तो उ डायमंड हार लियबे। हे भैया हे, तू लइके आओ मनई, लइके आओ, जल्दी लइके आओ। हाँ, हाँ, रुको, लइके आइत बाटी। उहे देखो, देखत बाटे उहे, उहे हरवा हुए, लेकिन उ वाला निकार नाई सकित है, देखावे खत्ती है, लेकिन वैसे सेम बाटे, देख लियो ऐसे। अहि रे मोरी मैया दादा, केतना सुन्नर बाटे हरवा। हे कल्लू, हमें तो उ देवाई दियो। हे मनई, तनी रियलका वाला लइके आओ, वका देखियो तो औरो नीक लागी। अच्छा हाँ, लाइत बाटी, रुका रहो। लेकिन तोहरे लोग एतना छुअत छुअत बाटे हो, और हार वार खरीदे आए बाटे हो, उहो डायमंड हार, एतना छुअत छुअत बाटे हो, पैसवा मने है कि नाई? नाई तो आइ के हमें तोहरे लोग चकमा दई के और सही कुछ चोराए लई जाओ। अरे कल्लू के लगे पैसा कमी नाई बाटे, हरवा देखाओ तनी सस्ते देखाओ लेकिन। अच्छा रुको, लइके आइत बाटी, जब पैसा कमी नाई बाटे तो हमरे लगे हार के कमी नाई बाटे। यो देखो, इहे हुए हरवा, देख लियो। अरे बाप रे, हे कल्लू हे, अब तो हम इहे लियबे, हमार मन बनि गए, इहे हम लियबे, हमें सबसे नीक हार आज तक हम देखे नाई, हमें इहे हार चाही। ई केतने क हुए भैया, हरवा केतने क हुए? हाँ मनई, तनी बताओ तो हरवा केतने क हुए? देखे में तो सुंदर लागत है, लेकिन वैसे महंग हुई। ई हमें तो लागत बाटे कि डायमंड हार हुए, लेकिन तो बताओ तो कैसन हार हुई? नकली वकली तो नाई हुए? अरे ई सही कहे हो, ई डायमंड हार हुए, अभी नया निकरा है, तो हम सबसे पहले आपे लोग के देखाइत बाटी। अब बताओ, ई नीक लाग हुए तो हम एका पैक करी? एतना तो कही दिया डायमंड हार हुए, मने डायमंड हार हम जानित बाटी बहुत महंगा हुअत होई। मोबाइलिया में हम देखे रहन, लेकिन हमें ई ना 9 लाख के हुए ई हार, 9 लाख के। आई रे मोरी मैया, रे बाप रे दादा, अब तो हमरे हार्ट अटैक आई जाई। यहाँ हमरे जेब में 50 रुपया बाटे, अब हम 9 लाख के हार कैसे देवाइब? 9 लाख के हार हुए ई, 9 लाख के? ये मनई, हमरे विश्वास नाहीं होत है। 9 लाख के हार हुए रे दादा, हम पहली बार 9 लाख के हार लियबे। अरे उ हम टीवीया में देखे रहे नौ लखा हार, हम उहे पहिरब दिवाली के नौ लखा हार। अरे हम लियबे तब तो, हम ई 9 लाख के हार नाई ले पाइब, हमरे इतना औकात नाई बा बाऊ, हमरे लगे 9 लाख रुपया नाई बाटे। दहिजरू पूत नहीं के, तब हम काहे कहे रहे हो कि चलो देवाई देबे हार, जितना महंगा कहबू उतना महंगा देवाई देबे, जवन चाही तवन देवाई देबे। अब काहे पीछे हटत बाटे? हमें इहे हार चाही, हम का करे कहि के लइके आए रहे हो? हम अपन पूरा काम धाम छोड़ के आए बाटी हार लिए। हार हमें चाही तो इहे चाही, नौ लखा हार हमें इहे चाही, कल्लू बताई दीत बाटी। नहीं तो आज के बाद ना हमरे खत्ती गाना वाना गायो भर ना, और जौन हमरे पीछे हरदम पड़ा रहले ना, उ कुल करबो तो हम अपने भैया से जाके बताई देब, हम बताई दीत बाटी, नहीं तो हरवा देवाई दियो। अरे बस करो, शुरू होई जाबू तो बंद नाई होबू। मने इतना महंगा हार, 9 लाख के हार, मने हम बताओ कैसे देवाई? जेबी में खाली 50 रुपया बाय, खाता में अठन्नियो नाई बाय, और हम कैसे देवाई दी? हमारे यहाँ तो खतवो नाई खुला बाय, और तू कहत है कि 9 लाख के हार देवाई दियो। हमरे इतना पैसा नाई बाटे, 50 रुपया कौनो हार हो तो दिखाई दियो। ए कल्लू हे, हमार दिमकवा एकदम खराब है ना करो, समझो कि नहीं? मने 50 रुपया के हार हम पहिनबे? 50 रुपया के हार के पहिराला? हम 50 रुपया के हार वार नाई पहिरब। हमें चाही तो इहे हार चाही, हम बताई दीत बाटी, हमें इहे हार चाही बस। अरे हम कही थे हमरे इतना औकात नाई बाटे बाऊ, हम ई 9 लाख के हार नाई पहिरा पाइब, हमरे इतना पैसा नाई बाटे। तोहरे लोग हमार दिमाग ना खराब करो, पहिले तो ई 9 लाख के हार निकरुवाई लिहे हो, और अब काव कहत बाटे हो कि हमरे लगे पैसा नाई बाटे। और कल्लू, ई जौन बाटे हो कल्लू ना, तू ही तो कहे हो कि हमरे लगे पैसा कमी नाई बाटे, तो अब देवाओ। हाँ, सही कहे हो भैया, सही कहे हो, एकदम सही कहत हो। मने बताओ, अब पहिले का बड़ी बड़ी फेंकिहैं और फिर ओकरे बाद में आए कहिहैं हमरे लगे 50 रुपया बाटे। मने बताओ, हम 50 रुपया के हार पहिरबे? तोहरे लोग कई नौटंकी जाके बाहरे करो, हमारी नौटंकी खाना नाई हो जौन आई के नौटंकी करबो ही, समझो कि नाई? और लाओ हम अपन हार रखित बाटी, तोहरे लोग नाई तो तोहरे लोग के चक्कर में 9 लाख के हार हमार हेराए वराई गा ना तो हम डूब ही जाबे। हे मनई, हे खबरदार, खबरदार, ई हार छुयो भर ना, ई हमरे साथे जाई। हे फुलगेना, हे हम लेवे नाई पाइब, इतना महंग हार बाटे। चलो कहूँ से 50 रुपया के हार देवाई दी बाटी। 50 रुपया का हार, रे दादा, ई तो जब 50 रुपया का हार लियावे के रहा तो इतना बड़ा मॉल में का करे आए बाटे तोहरे लोग, बताओ भला? हैं, मने हम इतना कस्टमर के छोड़ के यहाँ आयन तोहरे लोग के हार देखावे, उहो डायमंड हार, और तोहरे लोग कहत बाटे हम नकली हार दियो, ई हार दियो, ऊ हार दियो, मने 50 रुपया का हार तुम्हें यहाँ मिली? अब यहाँ से यही लागे निकल जाओ, यही लागे तोहरे लोग निकल जाओ, हमार दिमाग खराब होए से पहिले यहाँ से निकल जाओ। हे मनई, हे यहाँ से निकरब ना, ई हरवा लइके जाबे, ई हरवा हमें चाही तो चाही बस। हे कल्लू, हमें देवाई दे ई हरवा, नाई तो आज के बाद देख लियो फिर बहुत बुरा होई जाई। जाइत बाटी हम आपन हार धरे, और तोहरे लोग के नौटंकी के चक्कर में हमार हार हेराई जाई, समझेउ कि नाई? मने हम रिस्क नाई ले सकित बाटी, मने 9 लाख के हार हम तोहरे लोग के देखे खातिर छोड़ दिए। अब हिचुअल करबो, हमार हार टूटा तो ही लागे देख लियो, तोहरे लोग के हम जेल में डलवाई दिए, बताई दीत बाटी। ए कल्लू हे, चुपाई मार के उहे हरवा हमें देवाई दे, ना तो आज के बाद हमसे बोले भर ना, ई बताई दीत बाटी। हरवा हमें चाही तो उहे चाही, ना तो भाग जाए यहाँ से। तू हमें का करे लइके आयो है? हमारे इतना कुल काम छोड़वाए के आए बाटे हार देवावे, उहो कहत बाटे 50 रुपया के हार ले लियो। हमें ई 50 रुपया के हार वार नहीं चाहिए, हमें चाही तो उहे 9 लाख के हार चाही बस। बे फुलगेना, हम नहीं देवाए पाइबे 9 लाख के हार, समझू कि नहीं? चलो हम इनसे कही बाटी 50 रुपया के हार देवाई दे, अब 50 रुपया के हार से हाथ धोए बैठबू। अच्छा तू अपन काम वाम करो दादा, कान कोने कुसौती में हम तोहरे लगे चला आए रहे ना, हम कहि दिए रहन कि तुम्हें हार देवाई देबे। ठीक बा, ठीक बा, हम जाइत बाटी आपन काम करे। आज के बाद हमरे लगे आयो भर ना, बताई दीत बाटी। हाँ, हाँ, जाओ बाबू, हमें तोहरे लगे ना आवे बाटे। तू एकदम मार के हमार दिमाग खाई लेलू। सोचेली जौन 10-50 रुपया हाथे में बाटे तौनो चला जाए है। ई हम सोचे कि चलो 50 रुपया के हार देवाई दीत बाटी, लेकिन अब हम नहीं देवाई, जा। मने हमरे लगे नहीं, हमें नहीं कपड़ा उपड़ा लिए रहाला का मने। अभी एको कपड़ा लिए हुए नहीं बाटी। हमार अम्मा कपड़ा लिए हमें कती तो हमें कती छुरछुरी और बम बम किए दिए। मने बताओ, हमार पापा तो यहाँ नहीं बाटिन जौन देवाई दी है। आ हम अपने खत्ती खरीदी कि तुहे खत्ती सोचेन कि चली तुहू खत्ती देवाई दी, आ हम नहीं देवाई, जाओ। ठीक बा, ठीक बा, धरे रहो अपन 50 रुपया, भाड़ में जाओ तू और तहार 50 रुपया। आज के बाद हमरे लगे आयो भर ना, जाइत बाटी यहाँ से। तोहरे लोग के चक्कर में ना, मने हम बताओ केतना कस्टमर हमार आई के चला गए होइहैं। ई 9 लाख के हार, एतना सुंदर के हार बताई दीत बाटी, तोहरे लोग के चक्कर में काव बताई हम, हमार दिमाग खराब कई दियो तोहरे लोग। बुढ़ऊ नहीं क्या दिमाग खराब करे रहा थी। अइसन कस्टमर हमरे दुकानी के लगे आइबे ना करे हैं, नाई तो मने 50 रुपल्ली लाई के 9 लाख के हार लियावे आए रहीन। पूरा दिन खराब कई दीन आज के हैं।